अम्मा हो, हमरे भतीजिन भा है अम्मा। तो हम का करी रे मोटकी, भई ही तो भई ही। अम्मा हो, एक बात जान लियो, हमें 5000 रुपया चाही, 5000। 5000? ऊ का करबो रे मोटकी, ई 5000? अम्मा हो, तो तू ही बताओ, जब भतीजवा भवा रहा, तो ओकर खातिर लाकेट, छल्ला, गोड़े के पैजनिया लेके गए रहा, अपने तो दिहु रहा तू। और भतीज भवा है, तो दो चार ठो कपड़ो न देब, तो नैहरवा वाले का कहिहैं भला, का सोचिहैं भला? अम्मा, तू ही बताओ। हाँ बड़की जीजी, ई बात तो है ही है। सोचिहैं यही कि देखो, पावे के रहा, तो लेके आई। और आज बिटिया होई गए, कुछ नहीं पावे के रहा, तो वे कुछ नहीं लाई। जाओ दादा, ये दर कंजूस ही दर कंजूस। वाह अम्मा, हम तोहे समझावे के कोशिश करित है, लेकिन तू समझ नहीं पावत हो। देखो, मझला बहनी समझ गई। तब तू मोटकी रे, ई 5000 का करबो, आय? का करबो 5000? अतना कुल रकम। ले लिहो 500 रुपया, और वही में तीन जोड़ी, चार जोड़ी कपड़ा ले लिहो, और जौन मन कही तमन ले लिहो। हम 5000 रुपया नाई जानित वानित है, हम ना दे पाइब, समझियो? हमरे पास अतना रुपया नाई है। का करी यह बुढ़िया का, यह मना कहा थे कि एक ठो रेती ले ले, बस यह के गटइवा रेत दे, बस जवन चौं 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 किहा ही, बस ऊ बंद हो जाए। 500 रुपया देत ही ये बूढ़ा। हाँ बहनी, बताओ, किराया भाड़ा नहीं लागी का? और का खर्चा पानी ना लागी? ए नहीं तो, ये चार ठे लड़के हैं, उनके हाथे न धरे पड़ी कुछ। अब अपने नैहरवा जाए के हुए तब देखो, गड्डिया गड्डिया लेके जइहें बूढ़ा अपना, ये भतार काटो, और हमरे खातिर, हमरे ताई इनके 5000 नहीं निकलत है। अरे 5000 ना निकले तो 2-3 हजार तो दे चाहिए इनका। 500 रुपया दे के पठवत ही ये बूढ़ा। जाओ बहनी। हाँ मोटकी, जात तो ही, तो अपने भैया से कह दियो, चाहे बिटिया भई ही, चाहे बेटवा भवा है, बात एक है, जानी कि नहीं? तो कुछ ना समझ आवे, तो एक सुंदर के सड़िया तुहें दे दे, 3000 के, पहने खुल जाई। यह देखो, का जानी काव कहत ही बूढ़ा। सुनियो मझिला बहनी, सुन लियो ये बूढ़ा के हाल हमरे। 500 रुपया में पठइहैं, और वही में भाड़ो दे दे, कपड़ो दे दे, वही में चार ठो लड़कन के हाथे कुछ रख दे, उतने रुपया में हम काव काव करी। हमरे तो यही समझ में नहीं आवत बहनी। और कहा थी कि जाओ अपने भैया से कह दियो, एक सुंदर से सड़ियो दे दिए। हमरे पहरे के नहीं है, हाँ। अतनी हम दरिद्र ही, चली हम अपने भैया से अब साड़ी धोती मांगी चल के, मने यह कुल रहेगा अब। अभी तो रक्षाबंधनवा का गयन रहा, ढेर कुल कपड़ा लत्ता, किट सिट, हार हवेली, सब भैया हमार दे के भेजिन है। अभी ये बूढ़न के घाव नहीं भरा है। अब देखो भतीजिया ताई दो चार ठे कपड़ो नहीं निकलत है इनके, कि लाओ दे दे। 4-5 हजार रुपया में खरीद ले हैं, दलिद्दरिनियों ने के, ये भतार काटो। ए मोटका, का चली तुमका निहारी? का रे मोटकी? तौ का, दलिद्दरिनियों, बुढ़न की, तौ का? रुक जाओ, भतार काटो, बताई थे तुमका, रुक जाओ। बड़की जिज्जी हो, ए बड़की जिज्जी, जिज्जी भागो, भाग लो बड़की जिज्जी भागो। ई के हुए बहिनी, मार जोर जोर से चिल्लात है, भागो भागो करे है। अरे बड़की जिज्जी, ई तो लड़का हुए, लड़की हुए चिल्लात है। अरे बड़की जिज्जी हो, बड़की जिज्जी, अरे मोर माई हो, ए जिज्जी। का वाय रे मोटकी, का वाय? काहे तू इतना जोर जोर चिल्लात हो? आय रे लड़की, का होइगा? भूकंप भूकंप तो नहीं आइगा? का जिज्जी, उ भूकंपवा आवत तो का हमरन तक आवत का? तोहरे तक आवत मझिला। जिज्जी तोहरे तक आवत। अरे भूकंप नाई बहिनी, भूकंप नाई। भूकंप के बाप आवा है, भूकंप के बाप। भागो रे बहिनी, भागो। अरे बताई हो रे लड़की, का होई गवा? कि अंदर अंदर हम अंतर्यामी नहीं। मार आई हो यहाँ चिल्लात हो। जानी थी ना कि हम दिल के मरीज होई, कौनो बात सुन लेत है तो मन खौले लागत है कि जब तक वाका पूरा ना सुन ले। का बात है रे लड़की, बताओ जल्दी से। धक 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 हमार जियरा होए लागे। हाँ रे लड़की, बताओ का बात है रे, का आए रे आखिर? अरे जिज्जी, कोई कैसे बचाई पाई? पूरा गौवा मा हलचल मचा है। झलिया मा तेंदुआ आइ गवा है रे मोर मैया। अरे वाह, न कई पुरौना मा सब डरान है। अब का होई बड़की जिज्जी? हे मझिला जिज्जी, अब का कीन जाए? कहूँ सुखराम पुरौआ मा, कहूँ चरहुआ मा, रतिया मा देखाई पड़ा है जिज्जी। सबई घरा मा लुकान है। गौवा मा हड़कंप मच गवा है रे जिज्जी। अब का होई? लड़कवे सब परेशान है, आई मोर मैया, अब का होई? गोरू बछरू सब दुअरवई पर बांधे रहत हैं, अब उनका कहाँ लुकुआए दीन जाए रे जिज्जी? का करी मोर बहिनी? रतिया मा तो गौवा भर रत जगा भवा है, सब गौवा भर रत जगा किहा रहे बहिनी। अरे मोर बड़की जिज्जी, अब का होई? दादा रे दादा। अरे मोर माई हो, अब का होई बहिनी? का रे ललकी, कहाँ आवा है रे तेंदुआ? ऐसे गाँव भर रात भर रत जगा किहा रहे, लिहा टार्च और लाठी दौड़े रहे, और तू और सबका डरवाए हो। ऐसे सबे हल्ला मचाए रहे, कोई कहे हियाँ देखिन, कोई कहे कि हुआँ देखाई पड़ा। पूरा दिन बहिनी सुनत सुनत सबे तंग रहे। अरे जिज्जी, हमरे बतिया के विश्वास करो, व्हाट्सएप पर मोबाइलियो मा आवा है, ओके गोड़वा के निशान खेतवा मा लोग गौवा वाले देखिन है। अब का होई रे बहिनी, धनवा पानी कवन मेर होई, खेतवा मा पनियो भरे के रहा। अब गौवा वाले कहत है कि कौनो खूंखार जानवर होए, बिल्कुल तेंदुआ निहायत लागत है, तेंदुआ निहायत दिखाई पड़ा है सबका। अब का होई रे मोर बहिनी? अरे मोर माई हो। हे जिज्जी, हम तो कही थे चलो सभे घरे भाग चलो, जो सबका आपन मोह लागत होए, चलो सभे अपने घरे भाग चली जिज्जी। का रे ललकी, का झूठे सबका डरवाए हो? भाग चलो, भाग चलो। दे भतार काटिन दे। ई ऐसे चटनिया कहा करत ही? तेंदुआ आवा है, कौनो जानवर होए, जैसे लागत है वो ऐसे हियाँ आई जाई। मने ई सब तेंदुआ वेंदुआ जंगल मा रहत है, हियाँ कैसे आई जाई भला? ना तेंदुआ आवा है, ना फेंदुआ। ई भतार काटी और कारण मचाए ही, चटहिन नहीं के। विश्वास करे होए तो सबे विश्वास करो, नहीं तो हम जाई थे बहिनी अपने घर का, तू सबे यहीं बैठी रहो, हम भागी जाई थे यहाँ से। हाँ बड़का जिज्जी, हम तो जाइत है। हे ललका बहिनी, चल हमहू तू चल जाई घर का। जाओ, जाओ, जेकर जाए के जाओ। आज देखे थे कौन तेंदुआ फेंदुआ आवा है हियाँ। अब्बे देखो, अब्बे दूध के दूध और पानी के पानी सब अलान हो जाई। हाँ, ये मार झूठे तेंदुआ आवा है, बाघ आवा है। ऐसे एक बाजी बड़ाई का सब है, कहा कि कौनो जंगली जानवर आवा है, सब झूठे अफवाह बनाए रहे, सब यह जानो। चल रे ललका बहिनी, चल। हाँ, चलो बहिनी, चलो। अरे मोर मैया, कहूँ तेंदुआ फुरे आएगा तो हम का करब? एक तो मोट कई शरीर बहिनी, कहाँ भाग जाए, कहाँ नाई जाओ हम। लाओ हमहू ललका मझिला के सथवा चली जाई, कहूँ आएगा तो हम का करब? हमें बहुत डर लागत है। लाओ अब हमहू भाग लेई, मरो तू बुढ़ियो, तू अकेले, हम जाई था। हाँ, जाओ, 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 तुम्हें बहुत डर लागत है, जाओ, जाओ, हुएं जाओ तीनों जनी। अरे बाप रे बाप, ई तो फुरे आई गवा। अरे मोर बहिनी, ए मटकी, ए मटकी पतोहिया, ए ललकी, ललकी रे, बचाई हमें। अरे बाप रे बाप। ललका जिज्जी, ओ बड़का जिज्जी, अब भागो। अरे भागो, भागो, का जानी के बचाई। अरे भागो, भागो, आई गवा तेंदुआ दहिजरा पूत। अरे अम्मा रे, अरे अम्मा, ई तो बहुत ही डर लागत है। अब ई केहका खाए? अरे, हाँ, अब ई केहका खाए? हम ही ज्यादा मोटान हिन। हे बहिनी, अब हम का करी राम? हे भगवान, हमका बचा लो, बचा लो। हे जिया, चढ़ जावा जरा छता पर। छता पे थोड़े ना जल्दी चढ़ पाई सरवा। बहिनी, अब का होई? हम शरीर से मोटान हिन, अब का करी बहिनी? हे जिज्जी, जल्दी से सबे छता पर चढ़ आओ, चढ़ आओ सबे। चल रे मझिला, चल जल्दी, जल्दी। अरे मझिला, जल्दी से निकल, चल जल्दी चढ़ा। अरे तो भाई जिज्जी, काहे ढकेलत हो? मझिला बहिनी तू, जवन जल्दी से चढ़ गई। हे राम हो, भाग आओ जिज्जी, भाग आओ। अरे जिज्जी, हिम्मत बनाओ, चढ़ आइबो। हाँ रे जिज्जी, अरे अम्मा जल्दी भाग आवा, भाग। ए अम्मा भाग आवा। ए मोर मैया, अरे दादा रे दादा, कैसे चढ़ी, कैसे चढ़ी? ये सब तो छता पर चढ़ गई हैं, हमें बहुत डर लागत है। अरे बाप रे बाप, अरे इतना मोट शरीर है, कैसे चढ़ी हम? सही कहत रहा बनवरिया कि इतना कुल ना खाओ, कहियो पछतैबो, कहियो पछताबो। हे बहिनी, अब का करी? आज बहुत पछताई थे, आज बहुत पछताई थे मोर मैया हो। अब हमें लागत है अब हम ना बच पाइब हो दादा, अब हम का करी रे दैया, ददई रे ददई। अरे मोर बहिनी हो, बचा लियो हमें, हमें बचा लियो। अब का करी हम? हाय मोर मैया हो। अरे मोटकी, अरे ललकी, तू कहाँ भाग गई रे सब? अब का करी बहिनी? हट, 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 चले जाओ तू। अरे मोर मैया, ई बुढ़िया के देखो, हम जानी ई अतना हमहिन से रोब झारत ही, रोब करत ही ई बुढ़िया, ई तो तेंदुआ का रोब झारत ही, ई तो तेंदुआ का हट हट करत ही हो। अरे दादा रे दादा, ई बुढ़िया बड़ी हिम्मती है। अरे दादा, बड़ी हिम्मती ही ई बुढ़िया। हाँ नाही का, हम तो भैया जीव बचाई के चाहे आयन है थोड़ बहुत। ओए, हाँ, ओए, जाए बुढ़े ना को मरे अब, जवन मन करे तवन करे। अउ का? हट, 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 अब हम आधे मार दे उठाई के, हट, हट, चले जाओ तू। का जवाब देई का है? कह देब तेंदुआ बाबू ध्यान रहा, खाई ले, तोरे माई का काम तमाम होइगा। अब हम तेंदुआ से लड़ पाइब हम? अरे बड़की जिज्जी, ऐसा तुम्हें नाई करे के चाही, ऐसा पतवा भगवान कोई का ना दे। हाँ, देखो अपने बुढ़िया का सांसत में छोड़ दीस। अरे दादा, अपने बुढ़िया का सांसत में छोड़ के चाहे आए अपना छता पर। सब भैया बहिनी लोग, हमारी वीडियो आप लोगन का कस लाग, लाइक कर दियो, शेयर कर दियो, कमेंट करके जरूर बताओ। और बगल घंटी वाली बटनिया दबाई दिहो। अंकिता कार्टून कॉमेडी यूट्यूब चैनलवा का सब कोई भैया बहनी लोग सब्सक्राइब कर दिहो और बगलिया घंटी वाली बटनिया जरूर दबाई दिहो, तौने से हमरे अगले वीडियो के नोटिफिकेशन आप सब भैया बहनी लोग तक पहुँच जावा करे। आपके स्नेह मिलत है, प्यार मिलत है, आशीर्वाद मिलत है। और ई गोंडा के बोली अवधी कॉमेडी वीडियो में आप लोगन का, भैया बहनी लोगन का कस लाग, जरूर बताई दिहो। नमस्कार। और भैया बहनी लोग, ई मोटका जिज्जी निहाई अपने सास के साथे ना किहो। जे कोई अपने सास के पतोहवा होयो ते नीक सुख रहो अपने घर में। और देखियो बाघ आवा और तेंदुआ आवा जैसे गाँव में, तैसे डर के मारे हमरे बड़की जिज्जी छत पर चढ़ी आई और अपने बूढ़ा का हुएँ छोड़ दीन मरे खातिर। तो बहनी लोग, अस अपने सास के साथे ना किहो, अस नाई कीन जात है, जैसे हमार मोटका जिज्जी आज बूढ़ा साथे किहिन जब तेंदुआ आवा। तो बहनी लोग, हमरे ये गोंडा के बोली अवधी कॉमेडी वीडियो में का सब कोई लाइक कर दिहो, कमेंट कर दिहो, शेयर कर दिहो और सब्सक्राइब जरूर कर दिहो बहनी लोग। अंकिता कार्टून कॉमेडी यूट्यूब चैनलवा का हमरे सब कोई सब्सक्राइब कर दिहो। तो बहनी चलित है, फिर मिलब। नमस्कार।